घर छोड़ के, दिल तोड़ के ना जाओ, ऐसे चलाने वाला न मिलेगा। ए भैया, रुका। का भैया? कहते भैया? हाँ। पिछला चक्का चाहे जितना तेज भाग ले, पर अगला चक्का से आगे ना निकर पाए कबो ना। दिमाग खराब है तो है। दुश्मन मिलई सबेरे मगर मतलबी यार ना मिलई, मेहरारू गोर मिलई या करिया। अरे माई रे, लाग करी। अरे हमार रामकल्ली, हम जानत ना रहे तोहका तू घरे जात बाटू सुसाइड करे, नाहीं त हम तोहका लइके निकरबे न करित। हे हमर रामकल्ली, तोहरे कतो लाग तो नाहीं? अरे हमार रामकल्ला, तोहरे बिना हम कैसे रहब अकेले? तुहिन तो एक्के सहारा रहू साथे चलै के हमरे, और के ऊपर हमका विश्वास है नाहीं ना। अरे रामकल्ला, काउ करी हम? अरे हमरे फुलगेना, हम तो जानत न रहे तू जौन आटै जात बाटू सुसाइड करे, नाहीं निकरबै न करी तोहका लइके। अरे राम रे, पता ना कहाँ लाग बाटै। का बा बे? अरे भैया, गजब होइगा हो। अरे बतउब्या का भा? अरे हमरे रामकल्ली गिर गई भैया। कहाँ गिर गई, कहाँ? अरे यह देखत बाटा पहुड़ी बाटी, लाग गवा इनके बहुत तेज। अरे भैया हो। इनका तू साइकिलिया कहत हा रामकल्ली? हाँ भैया, ई हमार जान ला जान आटे, परान आटे, साथे चलै के एक्खे सहारा रही एनहू, आज जौन आटे गिर परी। अरे राम रे, पता ना कहाँ लाग बा भैया, तनिक उठावा देखा तौ। अरे देख ले भैया। पागल हा का ता? का भा भैया, तू मारत काहे हा? उठा। अरे राम रे। एकदम पगले बाटी। लोहा म कतो लागे साइकिली में? अरे भैया, तोहरे ताई ये लोहा ही, पर जान ले, हमरे ताई जान ले, हमारे जीवन साथी हैं ये। ये परान से बढ़ के बाटी भैया। हाँ, तनिक छोड़ा तो। अरे भैया, तोहरे सबके ऊपर भरोसा नाहीं ना, तू लइ जाए कतो गिराए पराए देब्या। नाहीं भैया, पता ना कहाँ लाग बाटे। अरे राम रे, अरे राम रे, कतो लाग तो ना बाटे। एकदम पगला है कहाँ? अरे भैया हो, अरे भाई, ना लाग है, कतो कुछ भा तो नाहीं ना? ना भा है कुछ। अरे भाई, ए भाई, भैया देख ले, फाट गया है भाई। अरे राम रे, अरे भैया, कैसे होए हो? लइ चलते कतो इनका दिखाई देते। एका त लइ चले के परे यार हुआँ। कहाँ लइ चले के परे? जहाँ लइ चले के हो भैया, लइ चला जल्दी भाई। शकील डॉक्टर किहाँ के ऑपरेशन करे के परे, चीरे लग गा है। अरे राम रे, गजब होइगा भाई, लइ चला भाई, जल्दी चला। चला, एका पहले मतलब टाँका लगवाए के आई जाए। अरे भैया, ए भैया, जल्दी चला हो। आवा, पहले रखत बताई, उतारा ही। अरे, इतना लाग गा है यार, एकरे काव बताई हम। पहले रखा, कुछ भा ना है ना, तू और एकदम। अरे भैया, नाही यार, ऐसे तू डराई जा यार, अगर मेहरारू के सही सही लाग जाए तो का हाल होए? अरे यार भैया, जान ले मेहरारू बाहर के बात है। आओ बैठा, तनी देर आराम करा। ई सब हिले लाग यार भाई। आराम करा, हम जाते ही भेजत ही डॉक्टर, देख लेंगे। अरे भेजा ना, हम तो कहत ही जौन आटे लइके चला, नहीं त का होए, हमार जिंदगी बर्बाद होइ जाए भैया। अरे कुछ न हो यार, परेशान जिन हो, हम आई ना। अरे तो बाटे तो का कइले है अभी तक भाई? अरे एमा कुछ ना भा है यार, चलत नहीं है, देखा तोरे रामकल्ली के देखा या चाल, या बरोबर चलत नहीं है। ए भैया, ई सब पकड़ते नाहीं ना यार। अरे उ कम पकड़त गया, पकड़े रुक तो गए। हाँ यार, हाँ भाई, तनिक जान ले रहाइश है हमरे, ठीक तो होइ गए हैं। अरे जौने फांस रख दी ना, वो ठीक होइ गया। हाँ भैया, बस आपके बहुत बहुत धन्यवाद, जा सकत। चाहे तोरे रमकल्ली हो, चाहे मेहरारू रहे, वो ठीक कर दे। अरे जा यार भैया, तू बस सही होइ गया भाई। हाँ, तू बच गयो, जान ले, सब ठीक होइ गया। पर तोहरे ऊपर चढ़ के ना जाब अब, तोहका कहुआ पे लइ चलबे हम। हाँ, तोहका कुछ ना होइ देब, हम बचाइ लेब के। ए प्रेम। का बा भैया? हियाँ आवा। आवत ही, रुक जा। का बा, ये गिरत परत है, संभरत नाहीं ने। हाँ, बैठा, बैठा। बतावा। का हाल ये है? हाल का बताई यार, आज हमरे रमकल्ला जौन है घरे निकरी नहीं, सुसाइड करे बिन। ई तो कहा हम बचाए ले, नहीं अबे तक पता ना है कहाँ होती। रामकली सोटाई के गए रही? हाँ। अब ठीक है कि नहीं? अरे यार, या बाटी लइ जात तो है हमका देखावा यार। ए, यही? हाँ। हम सोचे और क्यों यार? नहीं भैया, नहीं है। और बतावा, और हियाँ का करता है तू? कुछ नहीं, हमरे ने बाबू कहेन है, हाँ। जा मथनिया चलाए आवा। हाँ। हियाँ देखे हमरे अम्मा पहले से मथनिया चलाए के पानी खींचत रही। हाँ। तो मथनिया बंद कर दी। हाँ। और का सही क्या? तोहे बाबू तोहका कह रहन चला को का करे, आग चला के चली गई। वही चीज ना। हाँ, बंद कर दे तो बढ़िया कही दे। हाँ। हाँ। कहो पानी देत है? नहीं, पानी देत ये दिखात ना बा। का हो? और का? दिखाए ना तोहका, हम इनका केल दिखात है। अच्छा, तब तो बहुत नीक मशीन है यार। और जादुई मशीन है ना। हैं? और का? सही कहा था यार भाई, हम तो सोचे यार, अच्छा, पनिया कहाँ पावत है यार? पनिया? हाँ। ई मेन चीज है, जोन धरतिया बाटे ना, शेष नाग है ना। शेष नाग? हाँ, धरतिया के अंदरवा। हाँ, हाँ, हाँ। उन्हें पनिया ना, हाँ। भेजत है। कहो? हाँ। ऐसे करते ना हो, चला फरुआ लाई ले। हाँ। और बाल्टी। हाँ। हम तू चला खनत खनत हुआं से भर के लावा जाए। ई दिमाग एकदम सही पकाया। सही बताई ना? हाँ। तो ना हियाँ बटन दबावे के दिक्कत, हाँ। ना, ना। हाँ, वैसे मुलाकात हो जाए शेष नागों से। हाँ। रोज टीवी में देखी थी, उस पे नहीं मिलते ना के। हाँ, कब चलबे? अब एक आध दिन तैयारी कर, फिर निकरा जाए। चलो ठीक है, दो चार जने को लिया लीन जाए कि हम ही तुम्हें? ना, अपन दूजे काफी है मिले बरे। नहीं, सब मिले लगी उनती, फिर भाग जाइए। हाँ, सही कहा था। जा यार, अपने रमकल्ली के दिखाई दी नहीं भैया, का हाल हो इनके। जा नहीं दिखा दे, नहीं बीमार उमार हो जाइए। अरे भैया, बहुत तेज बीमारियां, ये जान ले। हे, इतना फाट गया है भाई, टैरवे। फाट गया? हाँ। नहीं जा को सिया दे, नहीं फिर जान ले दिक्कत हो जाए। बस एकरे बाद अब पंचरे वाले खिए सीधे रुकब नहीं, जान ले भाई। नहीं, नहीं, चला, चला तू। हाँ, चलते ही। आ काज कराए दे बैठा एक भाई। अरे हमार रमकल्ला। हे भैया, हे भैया, हमरे रमकल्ली तनिक देख ले भाई। अरे तो अस्पताल में लग जाबे यार। अरे यार, हमरे रमकल्ली है भैया, फाट गए बाटी, तनिक आई जल्दी देखा भाई। अरे देखा तो शांत रहा। अरे भैया देख ले यार, अरे भाई। यार इनके ऑपरेशन करे के पड़े। अरे भैया ऑपरेशन करे के पड़े, इतनी रुपया ना बाटे भाई। अब यार 2 दिन रखा, इनका ऑपरेशन करे, ठीक हो जाइए, दिक्कत जिन ले। कहो 2 दिन रखे के पड़े? हाँ। अरे भाई, घर छोड़ के, दिल तोड़ के ना जाओ, ऐसे चलाने वाला न मिलेगा। भैया, तनिक देख ले भाई, एकदम बढ़िया से इनका। अरे तनी शांत रहना यार, हम रो देब। अरे भैया, तू ना रोवा भाई, जान ला, इनके बिना हम बेकार होइ जाब, अगर कुछ होइ जाए इनका। डरा जिन, ठीक हो जइहें यार, पहले की तरह दौड़े लगिहें। हाँ भैया, का बताई, छोड़ के जाए के मन ना कहत है यार। अरे जा यार, तू बनाई देबे, आया 2 दिन बाद। अरे भैया, का बताई यार, हमारे 2 दिन कैसे बीते, नहीं हम इनका उठा लेत रहे, लइके चला जात रहे, जहाँ भेजाई साथन जाए यार ये। 2 दिन तो है न बीते। हाँ। अब यार का करा जाए? चला भैया, बनाए जहाँ पर आए। हाँ, जा बना दे। चला ठीक है। अरे हमारे रमकल्ली, तोका छोड़ के कैसे जाई हम? हे यार सुरेंद्र भैया, तोसे बहुत जरूरी काम रहन यार। का भा यार? यार भैया, 10,000। के याद देता है भैया? हमहू चलता दवा देता यार, हमहू बहुत जरूरत रही भैया। अरे यार भैया, हम तोसे 10,000 रुपया उधार ले आ रहे हैं। अरे यार, हम कहे कि देत है यार, चलित हमहू ले आइत। अरे नहीं भैया, अगर हो दे दे भाई, हमरे रमकल्ली गिर परी यहाँ भाई। का भा रमकल्ली क तोहरे यार? गिर परी यार। कैसे गिर गई भैया? अरे यार, दरअसल जानता, हम उनके ऊपर चढ़ के आवत रहे हैं। कहो, ई बतावा। हाँ भैया। तू रमकल्ली के ऊपर चढ़ के आवत है? आ यार भैया, कोनो शक है, हम रमकल्ली के ऊपर चढ़ के आवत रहे भाई। यही अपने मड़वा जैसे पहुँची ना, वैसे भैया गिर परी, का बताई, उनके लाग गा भाई, इतनी दूर फाट गया। कहाँ बाटी रमकल्ली? अरे भैया, रमकल्ली जोन आटे भैया, दई के आए बाटे। कहाँ दई के आए है यार? अरे भैया, पंचर एक दुकान ही बने भी ना। अच्छा भैया, ई बतावा, ये रमकल्ली के ही यार? रमकल्ली भैया, हमार साइकिलिया आटे राजू। अरे यार, अबे तक हम समझे तोहार मेहररुआ आटा है यार। नहीं यार भैया, पिछवा इतना फाट गया है भैया। नहीं तो भैया जानता है, जितना जल्दी हो सके, जहाँ हो सके उनका हुआँ देखावा, जानता है, नहीं तो बहुत पिरात होए। हाँ भैया, पिरात तो होए। और जितना पैसा लागे ना, पैसा के चिंता भैया जिन करा तू। हाँ भैया, यही ताई यार। तू हर संभव कोशिश कर दे उनका ठीक करे खातिर, जानता है। ठीक है भैया, यही बिना दौड़त है यार, दरे दरे मांगत है सबसे। नहीं, नहीं भैया, जानता है, तकलीफ उनका बर्दाश्त ना होत होए, उनका जैसे हो सके ठीक करावा जल्दी। अरे यार भैया, हमरे आत्मा से पूछा कितनी तकलीफ में बाटी, एकदम गरम होइ गए रही भाई, जान लई है। अरे भैया, गरम होइ जइहें, फाटिन जइहें, जानता है। हाँ भैया, हम जात ही भाई, व्यवस्था होइ जाए, कह दे। हाँ। ना, ना, ठीक है, ठीक है, हम बताउब तोका जैसे, ठीक है। सब घास चकरोटे में जाम जइहें, खेते में एको न जामे कहा। ए भैया, रुका। का भैया? कहते भैया? हाँ। पिछला चक्का चाहे जितना तेज भाग ले, पर अगला चक्का से आगे ना निकर पाए कबो ना। दिमाग खराब है का? इतना जरूरी काम से हम जात रहे, तोहका ये बतावे बिना हम मिले है। ये जरूरी काम का बा भैया? अब वहीं बताओ का बा जरूरी काम? काहे मरते है यार फिर? का कर रोकाए फिर? यह बतावे बिना कि पिछला चक्का कितना तेज भाग ले, अगला चक्का से आगे न निकर पाए। मतलब हमका पता ना है बा? हमका का पता, तोका पता है कि नहीं? और का करता है हियाँ खेतवा में? अरे यार, देखा था भैया, सब घास जौन आटा चकरोटे में जाम गए, खेते में एको जामिन नहीं है। पगला यहाँ का? वह उचार उचार हमू बहावत रहे। केथा बिना? अरे यार, जना खेते में हमरे घास जामे और केथा बिना। एकदम पागल है। आई बताओ, कौन गाँव आई? ओ भैया, ई पगलो गाँव आटे, पगलो का है। तब हइये यार, पगले हइये बाटे तू। जा, चला जा, काम करे दे हमका। साले, कुत्ती रोकाल है।